जाई देखी ते, का बे तैयार होइहीं, जाए बदे लियाई। एगो बेचारी एतना दिन से तैयार भई बे, हम खाना पीना बनाई धाई के लखात ही, आपन सढ़ुआइन होत दौड़क ये का होते नी। हमरे बहिनी की जाए तो उनके पाथर पानी परि गे, काहे के जाए, कहे उपनाए जात हैं। जाई देखी ते, बोलाई पहिले। हे अनंत, अनंतवा, हे अनंतवा। नदी गाड़ू ही बैठा रहा, बकबकाए कि जाबा लियाए के अउबा, हमार बहिन बेचारी। आइए। हाँ, है? उ बेचारी सबेरे से तैयार होइके लखत बा। आ हम कुल खाना पीने बनाई भे। नहीं, हम जाबे। के? हम जाबे। तू जाबे? हाँ। ये जाई ही। नहीं, हम जाबे, ये छोट है सपने। आ, तू छोट है, छोट है, डगर ना तू देखे बाटा। अब उतनी दूरी जाए में, आवे में, लियाए के आवे में है। गठरी मोठरी कुल बाटे, इतना सर सामान बाटे। तू कैसे लेके आई पाउबे? हम लियाए चला आए। नाही, तू नाही। नाही, हम जाबे। नाही, ये जाई ही। नाही, हम जाबे। भाग सारे कमजोर बाटे, हम जब जबर है। सामान ज्यादा बा। हम जबर बाटे। नाही, नाही। सढ़ुआइन ना बाटे। सढ़ुआइन ना सुनत का? सढ़ुआइन आवत है? हाँ। केकर? अरे, हमरे भैया के। कहाँ से आवत है? प्रतापगढ़ से। प्रतापगढ़ से। प्रतापगढ़ से? हाँ। ई कौनो शहर का? और जिला है, शहर हुआ है, जिला हुआ है। हाँ, ना यार, जिला है। बढ़िया है। हाँ। को है, देखबे एकदम। चल, ठीक है, तब तो लई आवा। लेकिन एरिया बड़ा खतरनाक बा दादा। बोला ना जिन, ये बोलबा त मरबा करे उ। बड़ी खतरनाक गाँव के है। हाँ, शहर से आवत है प्रतापगढ़। अच्छा, बाकस पैंट लेके आइले हो? हाँ, हाँ, एकदम। हाँ? एकदम। बुढ़ऊ और ससुर का? नहीं ते मेहरा खड़ा हुआ। हम तो छोट बड़ की है। बस, तू से ना बा, हम तो ही। जाता तू, उनका से रहा, जैसे लड़कियां हैं, वो बुढ़ापा है, वही के तो गिर पैर पैर जी। जा, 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 फटाफट जा, लिया, जा, जा, जाबे क्या रहा? हम तो जाते, तू ही रहा, मतलब, ये क्या हो? नहीं, हम जाबे। नहीं, तू जिन जा। तू कमजोर पड़ जा, पगलू। अरे, हम जा, बर्बाद। अरे, इतना बड़ा बाकस, इतना बड़ा बाकस ले बाटे। हाँ। हाँ। का, का अच्छा, तुमने बैठ, हम आई जाइल है, आई का? बस तू छेरा, तू नहीं जाए। तू छेरा। एकदम छिनरा आदमी। अरे, तुमने ऐसे बेइज्जत कर दे हमका? और क्या? हाँ? हाँ। ए, ना घोचियान है, ऐसे तो आँखिए मुँह वैसे बतावत है। हमें लगता अपने गाँव से बड़ा, जाते, जाते। उठ। जाते। यहीं बकबका बैठे हैं, इनके सही है, तो बात नहीं कर। एक दिमाग मत घर भान। जीजा, यही वाला है क्या घर आपका? हाँ, यही घर है, वाह। दीदी कहाँ पे है? बाटी हो बैठी हैं। दी, अरे दी तो यहाँ पे है। ऊपर बैठे, ऊपर बैठे। स्वागत में कुछ नहीं लाई है क्या दी? अरे, ये आई है, ये ना अरे, ये रुका, पहले मैं धार ओर दे। रह जा, रह जा, हो बैठे। हट जा, हम यहीं पे धरी दे। कमर टूट जाएगी, थोड़ा तो पैर नहीं, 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 नहीं। अरे, ये मोरे राम, बाइक ये बड़ी भारी है। वजन का भाई ये? हाँ। अरे, तब। अरे दी, थोड़ा रुक जाओ, क्यों इतना परेशान? मैं थोड़ा गले लगा लूं। ठीक, लगा लो। चलो, चलो दी। कहाँ पे चल रही है? रह जा। अब लोटवा, अरे, अब आजकल जूठ कोई बात नहीं, दी, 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 कोई बात नहीं, आप गिलास से ही, अरे, ये क्या? चला। अरे, ये तो अरे, खड़ी यहाँ। ये क्या कर रही हो दी? अरे, फूल फेंक जात, हमारे तरफ देख, अरे, चाली एलर्जी है, फूल से मुझे एलर्जी है। नहीं, एलर्जी नहीं है। फेंको उधर। कहाँ पे बैठे हैं? अरे, बैठावत आई घरे दुआरे में, और कहाँ बैठे? 1 घंटा हो गया हमको आए यहाँ, तो आप इधर से उधर बस दौड़ रही हैं। अरे, नान का लड़के ले रहे, वहाँ कुर्सी बैठे, चल कुर्सी बैठे। आ जाओ, आ जाओ। चला। चला, कुर्सी पे बैठ गया। बैग कहाँ रखे आप? अरे, लेकर आइए ना बैग। ओमे सामान फमान अपन धरे होई, ले आओ। जीजा हमारे कुछ चोरी कर लेंगे। चला, आवा कुर्सी पे आओ, बैठे। मतलब मैं ही देखूं क्या? आगे चलेंगे आप लोग कि मैं ही चलूं? नहीं, आवा, बाटी संग ही ने, आवा, आवा। चलो, चलो, चला, या कुर्सी पे बैठे, बैठे, हम पानी वानी कुछ ले आई, भुखान होबू ने। ये कौन है? अरे, सब यही घर ही किया है। हमार भाई है। ये आपके भाई हैं? हाँ। हाँ। कैसे अलग-अलग आप लोग हो गए? अरे, जीन है, बदल गया। क्या है? जीन। जैसे भसाइन दाना भूज जात है, तो का कुल लावे थोड़ी निकरत है। अच्छा, थोड़ा थोड़ी होत है, कुछ लावा होत है। I don't care, पता नहीं क्या आप लोग बोल रहे हैं, ये समझ नहीं आ रहा। बैठा भाई, हम यहाँ की भाषा ना समझबू, जब धीरे धीरे रह जाबू समझबू। बैठे। पानी लियाओ। जात ही ले आई थे खाइए। दूध निकाले हो? हाँ, बोलिए। चल, तुम्हें घाम लागल बा, छाहे चला तू, जानो। क्यों, मैं वहाँ पे जाऊँ? यहाँ पे नहीं ठीक है क्या? लागत बहुत बाटे। अरे, मैं सनस्क्रीन लगा के आई हूँ ना, धूप वूप से कुछ नहीं है। अरे, तू लगा, हम क्यों लगाए हैं? अच्छा, अपने सुविधा के लिए बोल रहे हैं आप? अरे, करिए हो गया तब। पानी। तू गोर बाटू। जी, ये कौन है बार बार हमको लाइन मार रहा है? हैं? हाँ, कौन है ये? चिन्हू नाहीं? नहीं। अरे देखू, बहुत बच के रहू। के हैं? तोहार जीजे हैं। अच्छा, जीजा, जीजा नमस्ते, नमस्ते, नमस्ते। पैर नहीं मैं छूती हूँ। वो यहाँ से नहीं। पानी पी ले। चलो वहाँ पे पानी पीऊंगी, ले चलिए। घाम में ना पीबू? नहीं, नहीं, चलो, लेकर आइए। चला, धूप लगा बाटे, ऐसे चला। हाँ, तो हो गई परे हम एक कुछ के का। कहाँ पे चले, हमेशा यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ। पानी वानी पिया, ये भाई पानी वानी पी। चला। यही बस रहा। ये छाँह बा, यहीं धइ दी बैठे। नहीं ले आई नाश्ता पानी, पानी नहीं पी लिए, पानी पी लिए। ला। क्या दी, ये क्या आप बोल रहे, पनिया वनिया पी ले, ये क्या है बताइए? अरे पानी पी ले। कौन सी लैंग्वेज है? अरे गंवाई भाषा है। गाँव में यही कुल बोल जात है, बुढ़ापा है। अब हमरे यही कुल आवत, हमरे एमे उमे नाहीं आवत है। इसीलिए मना कर रहे थे ना कि शादी यहाँ पे दी, इसीलिए हम लोग मना कर रहे थे ना, पापा शादी नहीं कर रहे थे कि वहाँ पे जाओगे ऐसे ही भोजपुरी शुरू कर दोगी, रेलोगी अवधी कॉमेडी, पता नहीं क्या क्या। अरे ये तो यही चलत है। एकदम मजाक बना के रख दी है सब लोग। ला, क्या सोच रहे हैं? पानी पी ले, तोहर नाश्ता पानी कुल तोहर मनपसंद बनाए ही बिटिया, पानी उनी पी ले, तब जाई हम ले आई ओका कुल। तो ये इस लोटे में नहीं पानी मैं पीऊंगी। हाँ। ठीक है, पता नहीं कौन सा लेकर आई हो। प्लास्टिक की गिलास में पीस क्या है? क्या दी, आप तो सब भूल गई हैं। मैं किस में पीती थी, नहीं पता है क्या? हाँ, मैं बाल्टी से पानी पीती हूँ ना। अरे कितना पानी पी ही भाई, क्या यही नाहीं। यही तो इंसान का बच्चा ना। ले रे, पानी पी ले। ले। दी, आप डिस्टर्ब कर रहे हो, कम से कम सेल्फी तो एक लेने दीजिए। जीजा, आइए सेल्फी। अरे, सेल्फी बाद में ले, पानी पी ले पहले। क्या जीजा, आप सेल्फी नहीं लेंगे क्या हमारे साथ? अरे, सेल्फी ना पीबे ना, जब यहीं ले आकर झोंटो घेराई के मारे, तब आके सही हो जाबे। पियो। पानी पियो। हाँ, हथवा एकर टूटा जात जाना। अरे राम रे। बहुत चीनी मिट्टी में लियाओ, पानी पियो का। एकरे मनपसंद हम बनाए रहे हैं, उ का कहिए, पुलाव बनाए रहे, पोहा बनाए रहे हैं, और खीर बनाए, यही कुल चीज बनाए रहे, लेकिन ई तो आउते मुँह ऐंठत बा, ऐसे ऐसे मसक नहीं आवत। देखिए दीदी, आप बहुत बोल रही हैं, मैं चली जाऊंगी। आप किस लिए हमको यहाँ बुलाई थी? अब बुलाए तो ओका खाए पीबे बदे, तो ओका ऐंठे बदे बुलाए हैं। मैं ऐंठ रही हूँ या हमको फोन करके जीजा बोल रहे थे कि आज साली जी आई अरे जीजे से बची रहू अपन। चला खाई ले, खाई ओई कुछ काम करे के बाटे। ये ऐसे तू रहबू बा तकले सुधरू न आए ने। क्या हुआ, मैं क्या कर रही थी वहाँ पे? मतलब तै सुधरबे न? नहीं, मैं नहीं सुधरूंगी, मैं यहाँ काम करने के लिए नहीं आई। और केथा बदे आई है? काम तो कराउब। चला, चल खा ले, खाई ओई के है, तब चल तोको कुछ काम दिखाई बताई दे, उहे की है। चल। मतलब 2 साल से इसलिए फोन कर रही थी कि आ जाओ, आ जाओ, प्रीति, आ जाओ, आ जाओ, इसलिए कर रही थी। यही बदे, कलछुल बनत है हाथ जारे बदे। मनई यही तो मैं आपकी बहन हूँ दी। अरे बहन हो तो बहन क्या करे, अब छोट बहन कुल काम करत ही जेठ बहन के आगे से। तो ठीक है, आप चलिए, मैं आ रही हूँ। चल बेटी, चल, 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 चल। अरे थोड़ा चलिए ना, मैं आ रही हूँ। चलता ही हम। तब से खाना वाना, नाश्ता पानी कुल लेके आ रहता ही। हाँ, ठीक है। क्या रहा होता है? तो जी। हाँ, मोम जिन की फरमाए तू। क्यों जीजा? हाँ, दाई देबू के चला, हम काम शाम के कई लेबै। नहीं हो। तो आज चना बोवा वाले, चना खाद खिया लिया हम। चना बोया गया है क्या? कहाँ पे? खेत में हलाई दी। अच्छा, मेरे लिए आप? हाँ, तोरा पहले मैं हला देखा, हमार चनवा खूब बड़ा हो गया। बैठी, बैठी, थोड़ा बैठी। और क्या, क्या? ऊख बोई बाटे, मटर बोआ बाटे, आलू लगावा बाटे। सब मेरे लिए? हाँ, चाहे वो दिन काम करे, हम कर वाले खियाए तुम घुमाए के, जानो? लेकिन जो दी है, बार बार बुला रही है वहीं, पता नहीं क्या करने के लिए। आज के शाम में बहकाए कैसे? सुन लो, नहीं तो अभी पता नहीं क्या करेंगे। हाँ, खाई ले। चल, चल। चलिए दी। चल, खाई ले। कहाँ पे चलूँ? आप जानती हो तो आगे आगे चलिए ना जी। अबे, अबे। आओ, आगे आगे चलत ही, दिखावत ही ने। कहाँ पे? हाला। अरे, ये डंडा पकड़ तो बताई। ले, ले, चल। इसी से मैं मारूं? हमका? हमका मारबू तो हम मारे लेगा तोका, हे चला पीटे। ये पीटे तेल चुकि गे बाटे, एका पीट निपटा ले, हमार हाथ पिरियाइ लाग है। मतलब अभी 1 ही घंटा आए हुए हुआ, अब तुरंत मैं सरसों पीटूं? का भे सरसों पीटे तेल नाहीं बाटे, हमार त हाथ पिरियाइ लाग पीटे पीटे, दिन भर तुम बैठी न लड़ी तेहू। क्या भगवान। सो संझा काई। इतना खुश होके यहाँ पे आए कि देवर लोग होंगे यहाँ पे तो। हाँ, देवर लोग। बैठ बैठ के पीटे, खड़े खड़े नाहीं पीट जाता। बैठ, पीट, बैठ, बैठ। मची दे क्या है? आई हाँ, जाई और कुछ काम कइ लिए, देखी थे। क्या जाई। जीजा, आप तो फोन करके बुला रहे थे हमको घुमाने के लिए। हम सोने पुराने वाला बात चलाओ, छोड़ मिला बात है। हेलो, चला उठा, उठा, उठा। नहीं, पहले बैठिए आप। नहीं, बैठ के बोलिए, क्या बोल रहे थे? अरे, सोने कुदार में चला देना, मिले ओकर रख लिया थे। इनका हम पीटे देख रह गए। मैं सोने की कुदार हूँ? हाँ। ठीक है, आप पीट देंगे ना, हाँ, मम्मी के आप जब तक भी आएंगी, तब तक पीट उठ के आप रख दीजिएगा। हाँ, ठीक है। तो का वो दहिजरा नाती पीटे ता है, रह जाए। मेहरी छोड़ाई के है, पीटे ता है। इतना निक सढ़ुआइन बे। अच्छा, ला बर्तन माज के आवा, ला। और का करबू? धोवा, लेके जा, धोवा। कहो, दहिजरू को नाती नदी गाड़ू, तू सरसों पीटे बैठा है, सढ़ुआइन बचावत है। का भय? का भय? हाँ, का भय? अरे वो केथा बदे आई है? अरे जा, जब नए नए हैं। हाँ, नहीं, नहीं है। थोड़ा धर, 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 वही पिटवाओ हम। धर। यार, गुलाब, गुलाब फूल है इनके। आए, तो आपका गुलाब का फूल है। सढ़ुआइन आए बाटे। हाँ, इतना निक सढ़ुआइन आए बाटे, काम ना करी हो। काहे का ना करी? अब चलता ही, जब सरसों तू पीटबे, चलता ही मुँह से बर्तन मजवाओ। नाही ज्यादा बर्तन माजे, ओकरे अरे कुल तोहाई कइ लेबे। सढ़ुआइन की सेवा करे के चाहे। अरे सढ़ुआइन की सेवा करबा, बिहान तोहको लाते मारे। आह, देखा, ये करके, नीचे, नीचे पानी, पानी नीचे मत। हाथ मेरा खराब हो जाएगा। हाथ ना खराब हो, माजो ऐसे। देखा, जना दस्ताना पहिरे हैं, ऐसे माजही। आप मेरी बड़ी फैशन है, क्या है दी? अरे बहिन है तो का कर, बहिन है तो कपारे पे चढ़ाओ तो का? माजे। हेलो। माजे। हम धोते हैं। रहा तू। उठा, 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 धोते हैं। देखा कहाँ, कहाँ तू कुल कर लिया था। हाँ, जब हम माजत धोवत रहे तब तो ना माजे धोवत रहे। सढ़ुआइन है, सढ़ुआइन बड़ा जोगावना करता है। अरे माजे धोखा, माजे। सढ़ुआइन जोगाई है। हाँ, देखा। कितने अच्छे मेरे जीजा हैं। ए, और आप पता नहीं कहाँ जीजे के संगे रहबू त, जीजे पटेल। तो नहीं, घर से आज यहाँ हाँ, इहूँ मारब। रहने दीजिए जीजा, मैं धो दूंगी। हम धो दे, जा आराम कराए। तो दूर से आइए, आराम करावत है। मारेंगे अभी। जहाँ ये उठी, धोते हैं, धो। बैठी रह, हम धोते हैं। मांजते हैं, धो। नहीं, मैं जा रही हूँ, मेरे पैर दर्द करने लगा है, ठीक है, मैं जा रही हूँ। पैर दर्द कर रहा है। रतिये में का कमाबू? तो वहीं के बाहर रतिये में। नहीं। चल, ना जाए। अरे, राहत हम धोवत ही, काहे परेशान हो? मेरे जीजा है ना, वो धो रहे हैं ना। नहीं, जाए नहीं दे भाई। क्यों? वैसे? दिमाग मत खराब करिए, नहीं तो उठा लूंगी डंडा मैं। आवा फिर। यहाँ पे शर्म नहीं करूंगी कि ये आपका घर है, आए ससुराल है, ठीक है? बहुत डंडा उठावे वाली होइ गई हो। कहा तई माजे तन धोवे? आई है माजे। चला, चला। जाए नहीं दे भाई। रतिया सोवहिन के बने? जाने दीजिए। रतिया सोवहिन के बने? दूसर काम करा। मैं इसलिए नहीं आई हूँ, ठीक है? बार-बार हमको खींचिए मत। सरसों कटाओ। चल, चल, सरसों काट। मैं नहीं काटूंगी, ठीक है? मैं सरसों तो नहीं नहीं कटाओ। चल सरसों काट, चल। मैं इसलिए नहीं आई थी दीदी, आप तो एकदम जिंदगी झंड कर दी है। या को सरसों पाक गई, चल सरसों काट। और बोझ बांध बांध ओकर ढोई कुल ले गया घरे धार। 10 दिन से इसलिए हम फोन कर रहे थे कि आ जाओ, आ जाओ, आ जाओ, ऐसे ऐसे कर रहे थे। फोन करी थी। तो ओका देखई बे दे। किससे कटेगा, कहाँ पे है, क्या है? चल हंसिए देब ना। हाथ है से उपार ले। ऐसे मैं खून दूंगी, ऐसे करेंगे बहन। हरदम, हरदम, चल। चल। जीजा। देखा जीजा, कहाँ, कहाँ जीजा। गोहारी लागत है। कुल तू ही कह लेबे, इनका का ले आई है? अरे, का करे के इनका बुलाए हैं? आए हैं, जानते ही हो। सढ़ुआइन ही है, सढ़ुआइन, फढ़ुआइन नहीं चले। सरसों कटाओ कि सढ़ुआइन नहीं चले। हंसी कहाँ बा? हंसी, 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 हंसी। चल दे हंसी है, नहीं देखी? मैं नहीं जाऊंगी, बार बार हमको खींचिए मत। ओ, देखा है कि पकड़ हंसी है, ले, हंसी पकड़। चल, रहा दे, रहा दे। ऐसे मूड़ी काट लूंगी, ठीक है? अरे, मत खराब करिए। मूड़ी काटे भी तू आए नहीं हो, ये काटा था तू। काटा। काटू? अरे, हमार हाथ बा, या बे, एका काटा, एका काटा, एका, एका काटा, काटा। हाँ। अरे, सही काट ना तो हथो गोड़ो कढ़िया लाग जाए। जीजा, आप बचा नहीं रहे हमें। कहाँ बचाई? कितना जीजा तो पास लाग रही। नहीं। हँसी, हँसी। वो मारेंगे मुझे, नहीं, जीजा। मरही न, मरही न, मरही न। ता हँसी हम कर दे, दे, दे। कितना कटी? कितना कटी? अरे, कट। हम कला को पढ़वाइन, पढ़वाइन तो यह, तू दम पगलाई हो। तब कुल हम करत रहे तो ना बेचावत रहे हैं। अब बस, अब कर, अब कर, अब करब, अब करब। अब करी ही। हाँ। हमारे जीजा कितने अच्छे हैं। तू जा घरे, तू जा घरे। जा तू घरे ते। जा, जा, जा घरे। जा तू आराम कर। ए घामे में आऊ जिन तू। हम काटत हई। हाँ। ठीक बाड़ू, इहे कुल करबा। काई मेहर ले आउबे? दू दू मेहर चाहे तोहका? अरे। एक खियान पहिरिया नहीं पावत है, 10 जन खिया पहिरिया लेबे। तू चला यहाँ एक कुल क्या रे? लिपेरी गोबरी। बतिया हमर सुनबू तू? हाँ, सुनत ही। नात पात भगवान रूप होत हैं। भौजाउनु नाई के भगवान के रूप भाई यही यो। तोहार बहिने मतलब काम करबू तू ऐसे? और का, काम कराबी तो ले आई, तो कराब ना। आहो, एकदम पगला तू। अरे पागल ते हबे की, तोहर सब पागल, पगला भी जाती, बड़ा सचेत है। 4 दिन गया है, आराम करे दे, वो कहीं हाँ जगह ही बहिनी रे। नाही, हमार रह दे बखान। देखा तो कितना हाथ उनका नाजुक बाटे। अरे देखा तो है गुलाब के फूल है वो। अरे अनारकली यही हो, गुलाब के फूल है। कमल के फूल है वो। अरे और का? हाँ। हमार हाथ गोड़ थोड़ा हाथ गोड़ है। अरे कई तो हाथ, कई तो हाथ देखा, पोतो देखा। देखा तो ही। फाट कथरी में के बाटे। वो यहीं रह जाएगी, मैं कहाँ तो ना हो, कैसे हो जाए। हाँ, इतना काम ना करे दे। आज जाती बड़की काम ना कराइए इतना, इतना काम ना कराइए, जा जानू। कराओ, हम तो जा कराओ। तू वहाँ भैंसी के पानी पियाओ। ना जा भाई, ना जा पियाओ तो। जा पियाओ, जा, जा अपन अरे, हम यहाँ करते ही ना। ओका जोगाओ, और का बोलबो? गृहस्थी में है कुछ करबै, जब उनका सब जोगाओ, वो मेहरिन के तो जाए अपन कुल करा, हमरे ना हिम्मत दे। अब ये है। हाँ, यही हो चाहे वही हो। कैसे परिवार कुल ना चलते ना? चलें चाहे जिन चलें, हम तो हर सबेरे से जुटी यही सरसों काटे, ओका पीटे, हलोरे, फिर दौरी में भर के, तसला में भर के, दुई दाईं, तीन दाईं ले आए घरे में। अरे भगवान, ऐसे ना कुल कह जात है। तब कैसे अरे कह जात है? तोहार घर दुआर तू करे अपन। तो का वो आई यहीं देखे दे दे? अरे तो अपने बहिनियौरे आई हैं ना। बहिनियौरे मनई बहुत काम करत है। ऐसे ना काम करत है। अब आओ तो मान काम कराओ चालू कर तू। तब का? हाँ। हम तो ऐसे कराओ। जा तू करत है। हम ना करबे। जा करा, हुई मेहरिन शांति क्या रहा? हम तो ना कुछ करबे। चलो, आओ चली। कहाँ हम जाए? चलो घरे, खाना पीने बनवा। बार बार मैं यही देख रही हूँ, जब भी हो रहा है बस वही तुमको। चला, बोलो, मैं खाना नहीं बनाऊंगी, ठीक है? खाना वाना बनाओ, अभी बोली चलो भैंस को पानी पिला दो, बथैलो फथैलो, बथैलो जैसे आप हैं। हाँ, हम तो पानी पिलाऊंगी, बार बार हमको पानी पिलाने के लिए बोल रही हैं। पानी पियावे के, कुल करे के होए, ओका कोई ना आवे के होए, चलावे के होए, चला। चला। नहीं, नहीं। चला। सेल्फी, सेल्फी दी आप। सेल्फी लेत रहू यहीं। हाँ, मुँह करवट कई के सेल्फी लेता हूँ। चला। देखो हमारे जीजा कैसे सेल्फी। हाँ, हाँ। चला। चल, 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 भैंस पड़ी ले जाओ, पानी पिया। मैं कुछ नहीं करूंगी दीदी, दिमाग खराब हो रहा है। नहीं, चल पानी पिया, एक बाटल लेके आवा। तोहार शांति वो केतना केतना करी, तोहार जीजे लागे काऊ है ना वो करी तोहार शांति। और क्या? करें, करें देखा। बहुत अच्छे हैं। चलो, पानी लेके आओ, पानी पी आओ पहले। छोड़िए, हाथ दिमाग खराब नहीं, हाथ ना छोड़ो। चल, चल। ऐसे लेके चल भाई, चल, चल। मतलब बहुत खराब कर रही है। अरे, दिमाग देखो, खराब सब आगे बगल सब देख रहे हैं। इंसल्ट होए तो हम देख लिए कुल, पहले छोड़ा। कम से कम उसको छोड़िए तब तो। छोड़ा, छोड़ा। कैसे होगा? बैठे, बैठे, उसको निकालिए तभी मैं छोड़ा, छोड़ा, छोड़ा। कुल हम कई के देर ते खाली आई ही मजा करे। चलिए। चल लेके। उठ, चल, बेटी उठ। बेटी उठ जाओ। उठ। सब भैंस गए, सब दीदी नहीं तो है। चल। हम सेम टू सेम दीदी है, मैं खुद बताऊंगी कि मेरी भैंस दीदी है। तो इन्हें सी पुलिस ना आई नहीं, मटकत चलत में, हैं? चल, चल, चल। आ जाओ, आओ ना। देखो दी, ये भी एकदम तुम्हारी तरह ही है, लड़ाकू। छोड़, छोड़, ए, छोड़। मैं जा रही हूँ, हो गया ना? पकड़, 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 पकड़। हो गया, हो गया। देख, चल। चल। आप कितना काम हमसे कराएंगे? काम जितना रहे कुल कराउब, और कितना कराउब? के करे, नौकर लागा हैं? तो हमें आप इसलिए बुलाई यहाँ पे? और का? फोन तो की थी, इतना प्यार अब बाल्टी पानी उठा लिया, पिया। जा, लेके आ। इतना प्यार से बोल रही थी कि प्रीति आ जाओ, प्रीति आ जाओ, तुमको मैं यहाँ घुमाऊंगी। लेके आओ। यही हमको घुमा रही हैं। लो, धरो। क्या? पकड़, पकड़, पकड़। दीदी, पानी पी लूँ। ला, पकड़ा, पकड़ा। एकदम आपकी ही तरह दीदी है। अरे, तो हमरी की न्याय बात भर बाटे, तोहरी की न्याय चना भी सीख बहन, बस यही बहन है, लड़ाकू विमान है आप। हाँ, ऐसे बहन होती हैं। मैं नहीं लूँ। मारा लिया का मैं, पकड़। ये नहीं पी रही है। पकड़ ले जबान। नहीं पी रही है। ले, हाँ, ले जबान। ले जबान। ले जे, ले, ले। मैं अभी के अभी चली जाऊंगी, जीजा को पटाना ही पड़ेगा, लग रहा है। कहाँ चली जाबू? घर जाऊंगी। कौने घरे? अपने घर जाऊंगी। कहाँ बा तोहार घर? तब क्यों यहाँ पे आप बुलाई? यही बदे बोलाए, काम करे बदे। घूमे बदे थोड़ी बोलाए है। सब लोग जाते हैं, रिलेशन में जाते हैं ऐश करने, और हम यहाँ रिलेशन में आए, जिंदगी नरक हो गई। हाँ, वो को पहले सोच ले है वो। पहले बताए तब तो मीठ मीठ बोल रही थी। ऊपर ऊपर कचरत रहे तब ना जान रही है। मैं भी तो मार रही थी। मारत रहू, लेकिन हमसे जीतत रहू है। आप भैंस की तरह है तो कहाँ से मैं जीतूंगी? छोड़ो, ये तो आ ही नहीं रही है, देखो। लेके चलबू तब भी? सहूर है ही नहीं, हाँ, देखा। हाँ, हाँ। जी, मैं जा रही हूँ, ठीक है? कहाँ? मैं जा रही हूँ घर, अब यहाँ नहीं रहूंगी। कौने घरे जाबू? अपने घर जाऊंगी। चलो यार, चलो। इतना काम मैं नहीं करूंगी। जब चलो यार। देखो, भगी जाता है। जाऊंगी, जिंदगी एकदम झंड कर दी। कहाँ जाता हूँ? आपसे मतलब? लौटो, लौटो, लौटो। मैं नहीं रहूंगी, ठीक है, यहाँ पे। काहे के? क्यों यहाँ पे रहूं मैं? नहीं लौटो। मैं नहीं रहूंगी, ठीक है? रहा ही तो पहले। मैं इतना काम की नहीं हूँ, ठीक है? अच्छा, चला, जिन काम के हो, हम ही। नहीं। अच्छा है, आवा है, अपन जेठेर की मनावा इनका। हाँ, ना मानत ही, काहे सुनत ना ही ये। उसके बाद हम तो यहीं हम बैठे। हाँ? मैं जा रही हूँ घर। जा जिन, जा जिन, बैठे तो, पहले बैठे, पहले बैठे। ठीक है, आपके कहने बैठ जा रही हूँ। पहले बैठे। जा जिन, काम हम कर दिए। दीदी, आगे आ जाइए थोड़ा। दीदी नहीं आ रही है तो मैं क्या करूँ, बताओ? अरे का करबू, खिसिया गए हैं दोनों। तू जिन जा, काम हम करते हैं, तू रह। नहीं, मैं इतना काम, आप तो बोले थे कि हमको घुमाने के लिए चलेंगे। अरे घुमाओ, तो पहले काम और बोले थे कि जैसे पहुंचेगी तुरंत चॉकलेट दूंगा। चला भाई। चॉकलेट ही लाए ना तो कुछ और लाए ना। चॉकलेट घरे रखे है, चला तो यहाँ चले साथ ही ले। फुल्की पानी भी तो नहीं लाए। फुल्की पानी वाला भाई आवत है, बुलावत है ओका। और इतना काम हमसे करवा रही है आप। तू काम नहीं कर। दो थप्पड़ मार के नहीं हटा सकते उनको। अरे तोहार बहिन है, कैसे मार दे ये? है ना? आपको बैगी क्यों नहीं हो तू? बस यही खाने वाला सामान लाई थी। जाओ वो जिन, चला, चला घर पे। मेरी मम्मी इतना हम काम खिलाती थी, यहाँ पे एकदम जिंदगी झंड हो गई है। जा, जा, हम काम कर, ना बैठे, तू आराम कर। कहाँ कुछ कर रहे हैं आप? तो उनके डर के नाते कुछ कर ही नहीं रहे हैं। अरे बर्तन धोए, देखा था वो फर्श ही पीटे है। हाँ, बस उतना ही हेल्प कराए। अरे हम और करब, चला तू ना घरे। चला, चला घरे। पक्का प्रॉमिस कर? हाँ, प्रॉमिस बाटे, पक्का प्रॉमिस? हाँ, प्रॉमिस। ठीक है। चला, चला। ले लीजिए। चला। और मैं एक काम नहीं करूंगी। हाँ, तू जिनका खाली खाई हुआ बस। ठीक है। वो चल, चला, साग ले आई। चला।